जेसीबी चलाओ, जेसीबी नहीं रोके काटो, पूरा खोद दो। ए, जेसीबी चलाओ, जेसीबी चलाओ, पूरा खोद दो। इनका नाटक कुछ ना सुना जाए, इनका नाटक कुछ ना सुना जाए। आज जेसीबी चलाओ। ओ टिल्लू, टिल्लुआ रे, ओ टिल्लू, टिल्लू, कौनो देखाते ही नहीं ना यार। अरे, कहाँ बाटे टिल्लुआ? ए, टिल्लुआ। कहाँ बा यार ई टिल्लुआ? ना मिले तो जेसीबी चलबे करे आज। ए बाबू साहेब। का हो, इतनी बेर से गोहरावत ही, कहाँ रहा तू? अरे बाबू साहेब, अंदरवा रहे। अंदरवा रहा, ऐसे अंदरवा रहबे, हम जेसीबी चलवावे चलत ही। नहीं बाबू साहेब। ई सब करे कुछ ना होए, कुछ नहीं ई सब। हुआँ जेसीबी चले चलती है, आज देखे को देख लिहा। हुआँ देखाए ना पड़े हुआँ, नहीं तोका फाड़ फूट डाउब, एका जान लिहा। अरे तो लाठी से मार हो, एका जान लिहा, अगर हम आया तो। गोली के बौछार हो, छोड़ हमार गोड़। हमरा जेसीबी ना चले, हमरे खेत में। हमरे 1 बीघा खेत रहन, वही में वही जेसीबी चलवाता। अब कहीं लगे जाए, उनके बड़के भैया के लगे जाए तो हमारा कुछ हो सके। अरे बाबू। अरे, ई वाला गोड़वा छोड़ के ई वाला मींज भैया, ई वाला मींजाता है, ई वाला। एका मींज। अरे, का भा, बताओ। हमारे खेतवा में काहे जेसीबिया चलवा रहे था? अरे बापन, हुआँ नपौती जोखौती में निकरा है तो जोतवावा बोआवा जाबे करे यार। वही 1 बीघा बाकी रहन, तू काहे अपन ऐसे तैसे पहले हट, हुआँ बैठ के बात कर, हट, हुआँ बैठ के बात कर। अरे हुआँ अपन रहा नहीं नपवाए, जोखवाए, निकरवाए, काहे तू परेशान है, जौन हमारे निकरा है। लेकिन ये गलत बात है कि तुम मेरे ख्याल से ये। ठकरब्या त वहीं यही कुबरिये से मारिन मुँहा वहीं फट जाए वहीं। नहीं जावे, बंदूक के काम ना करे मालिक। रोब गाउब बंद करा, पहला नंबर पे एक एक गिलास पानी मंगवाए पियावा, बहुत हालत खराब। हमका पानी वानी नहीं चाहिए, तुम्हारे ये छोड़ दे भाई। सुना, रुका, अपने उनका भाई साहब का बुलावत ही। लेखा जोखा जौन है, रजिस्टर उन्हीं के लगे है, देखे ओखे, जौन तोहे निकरे तू आपन लइ लिया, ठीक है? और रोवा ना, छच्छा काल ना करा हियाँ। उनका अपने भाई के लगे रहा था, बुलावा का। ओ यार, बात में काव कहा थे, काव कहा थे, उनको कुछ समझ में ना आया। आराम से काव कहा था, तू सही से बोला पहले, काव कहा था, पहले से रोवा ना, पहले रोवा ना तू। काव कहा था, आराम से कहा। ओ यार, बात में काव कहा थे, काव कहा थे, लगाए रहा थे, हमको कुछ समझे, लेकिन बताइए ना कुछ, लेकिन कहिए काव कहा थे, काव कहा थे। अरे, वो तकिया कलाम आ लगावा थे, तकिया कलाम लगाए के बोला थे। तू काहे परेशान है? ओका हम समझी तो तू समझ जाबे धीरे धीरे। कसो, कहाँ है छोटका मालिक तोहरे? बुलाओ उनका तो। छोटे मालिक, हाँ मालिक, कहाँ बाट्या? मालिक हो, सुनत है छोटे मालिक बहुत गलत काम करता है। अच्छा? रतिया भय गायब रहत है मालिक। ये मतलब। का भैया? कस हो, कहाँ रहा? अरे, ऐसे तुमका तारे घूमे गए रहे। आओ बगल बैठा, तुझसे कुछ बातचीत करे का है। ये कहाँ है वहाँ? ये नहीं है, ये नहीं है। रुक जा, तो सारा समाधान होता है वहीं, घबरा ना तू, परेशान ना हुआ, इनसे हम बात चर्चा करते हैं। और सब खैरियत है? हाँ, बिल्कुल। पता लागत है बहुत परेशान करता है इनका सबका, का बात क्या है, तोका मतलब जिम्मेदारी दे दीन गया है कोनो चीज के। मान ला हमका हियाँ लेखा जोखा छुट्टी नहीं मिलती है कागज पत्रा से, तोका बाहर, अब पता लागत है शायद वो तू जलपान ज्यादा लेता है। बतावा का कहा था तू? जानता है? ऐसा है, इनके जौन खेत नपत कराए रहा, वहाँ अपन जगह निकली है, वहाँ जेसीबी बताया कि जेसीबी चलवा दिया। तो हम जेसीबी चलवाओ, तो एमा का दिक्कत क्या है? नपवाया। बाबू, ये हमारा पूरा खेत है, पता है। अरे झूठ बोलता है। रुक जा एक मिनट, परेशान ना हो, इनका बोले जा पहले। बोलो, का कहता तू? का कहा था जानता है भैया? क्या? हुआँ जेसीबी उसीबी लगवावे का है, ओका लगवा दीन जाए। जान दे बाबू, ये का औकात है, का औकात है, हमारी जिंदगी बर्बाद कर दे यार, ये नहीं, का औकात है, का औकात है? लड़की है यार। लड़ा ना पहले तू, दू जने नहीं, हम बैठा दे, दू जने का वहीं। शांत रहो। इनसे हम बातचीत करते ही ना। हाँ, तू बतावा हो, का कहता है? हाँ, जेसीबी लगवावा जाए और का कहता है? एके जौन होए गरीब आदमी आके निकाल दिया, जौन होए के दे दिया, नहीं मुआवजा दिया। चला, तोहार काम होइ जाए, तू चला, जौन होए तोहार भेजा दीन जाए, खोदवा उदवा ना जाए, जा, जा तू, जा भाग जा, जौन होए तोहार मिले। समझा ले, जौन का बात है, का बात है, हमारे घर कैसे चला, तोहार काम होइ जाए। हमारा काम हो जाए। तोहार काम होइ जाए, तोहार जौन होए तौन निकरे। ठीक है बाबू। हाँ, जा। कसो तू इशारा करत रहा, वहीं का बात रहा? का कहाँ वहाँ हो? अरे, हम ये कहत रहे हैं कि जौन ओकर भिटवा है, खेतवा जौन है, वही तो कम से कम 2 करोड़ के सोना दबा है खखरा के साथ। अच्छा। हाँ का? ये मतलब? यही के जरे खोदवावत ही, जानता है ना, से झाल पीटत ही हम। नहीं, फिर तो तोहार बात बहुत ऊपर तक है भाई, फिर तो बिल्कुल होगा खुदा। जो चल रहा ऊपर बात यह है। बिल्कुल समझ गया, पहाड़ी के बराबर जो है, खुदा डरा होगा। अरे, जो ध्यान लगवाओ कि तुम। अरे बाप, बड़ा सुंदर, बड़ा सुंदर। अब कैसे ओका झलिया दस्तो हट गया? अरे हटा दीन ओका हम की, ओका हम दो ठो मनई लगवा के पिटवा देब की। हाँ, बस ठीक। जानता है? जा तू ओका हम देख लेब यार, जा ओका खोदवाओ तो। का हो देवगन? हाँ, मालिक। वह पता नहीं निकले छोट भाई ही। नहीं। यार पानी कम से कम पूछ लेवा करा आए गए के बाद। अरे मालिक, कहाँ सारी रात पता ही नहीं रहता है। ये सारी रात कहाँ घूमता है, मुजरा करत का रहता है? अरे मालिक, तुमको का पता है रतिया कहीं का का करता है? चलो। का भा? का सुनत है? अरे का सुनता है, हुआँ ओके ऑर्केस्ट्रा रहा, वो चला गए रहे देखे। नहीं, नहीं, ठीक है, अबे उम्र नई शरीर है, नया उमंग है, ये सब करा, ठीक है। बर्बाद है ये मालिक है। लेकिन अरे ठीक है यार, छोटे हैं, जो मन कहे तौन करें, ऐश करें, धन की कमी नहीं ना। ठीक है, इतनी बड़ी खुशखबरी दे दे यार, जानता है। हाँ मालिक, हम दे बहुत समझ ले। अरे तू हमक हिस्सेदार बनबा भैया, ओकरे बाद में नई शरीर है, उमंग है, जो मन कहे तौन करें, घूमे टहरे, एंजॉय करें। का बुढ़ाई दी है तो ये सब करके जाओ, जा घूमा टहरा। मालिक, अब तो टाइम मर रही ना गए। चलो ठीक है, जाओ का खुदा डरा, जोन हुए देख लिया। ठीक है, ठीक है। कौनो घबराए की बात नहीं। भैया है, रुका हो, कहाँ जात है? का हो? का दौड़े, का दौड़? का है? इसे पूछ के जेसीबी चलवाता है। अगर हमो गया ना, तो काट डाउब तोका। ए, ए, पकड़ के मारे का तो। ए, पकड़, पकड़ तो बताइए। अरे, पकड़, पकड़। ए, आया जी। मारे का तो। ए, रुको। जेसीबी न रुके। रुको। जेसीबी न रुके। वो ट्रैक्टर लगा दिया, हाँ? और का? ट्रैक्टर जेसीबी दोनों चले। बंद कराएगा, नहीं ट्रैक्टर। नहीं, ट्रैक्टर चलाओ तू। हाँ? ट्रैक्टर चलाओ तो। ट्रैक्टर चलाओ। करा। ए, तू ट्रैक्टर स्टार्ट करा हो। ए? ट्रैक्टर स्टार्ट करा। ए, चला ट्रैक्टर स्टार्ट कर, चढ़ा दिया करे ऊपर। चढ़ा दिया करे। चला के दिखा। चढ़ा। चल। चढ़ा दिया। चल। चढ़ा के ट्रैक्टर। चल। चढ़ा। यही कर बे। ट्रैक्टर चढ़ा। ट्रैक्टर चढ़ा। क्या कर दिया? ना चढ़ा, ना, ना। ए, ट्रैक्टर चढ़ा, तू ट्रैक्टर, ट्रैक्टर चढ़ा, ट्रैक्टर चढ़ा। भाग गए हैं। जेसीबी ना चला देबे। ए, जेसीबी चला हो। क्या करे ऊपर? हम ई भीटा खोदे ना देबे, बता देता ही यार। भीटा खुदे आज। एक एक के रोका था। तू कुछ करबे, भीटा आज खोदवा के रहा हम। बाबू बुला लाओ अपने। बाबू न का कहा था वकील हियाँ क्यों न काम करिए, आज जेसीबी चले। चलवावा, हमरे जेसीबी आज चले। हमरे ऊपर से जाए परे विजय। तो हमा का दिक्कत जा, तुम्हें भुगत दे, फुर्सत करे। चले जेसीबी ना, हियाँ से रोक दिहा। जेसीबी चले, तोरे दम हुआ रोकवा के देखा। भैया, हमरे दम ना आया, लेकिन उ चले ना हियाँ। रोकवा के देख लिया। यही ठाई लेट जाबे, लेकिन जेसीबी ना चले देबे। ठीक है, ले, ऐसे लेटा रहा। ए भैया, रोक दे। ए, चलाओ जेसीबी। चलाओ। ए भाई। जेसीबी चलाओ। जेसीबी नहीं रोके का, चलाओ। पूरा खोद दो। ए, जेसीबी चलाओ। जेसीबी चलाओ, पूरा खोद दो। इनका नाटक कुछ ना सुना जाए, इनका नाटक कुछ ना सुना जाए। आज जेसीबी चलाओ, कुछ नहीं। अबहीं मारा जाबे तू, अबहीं मारा जाबे, बिना भाव के मारा जाबे तू।